साले इसको देख रहे हो, नाल डाल कर साले टाइगर दबा दूंगा ना, अगवाड़ा और पिछवाड़ा दोनों उड़ जाएगा, ना मर्द में रह जाओगे ना औरत में। हाँ, ये ऐसा तुमको मारना चाहिए बे? क्या कसूर इसने किया है? हमार मनसुरुआ पता नहीं कहाँ गा है। आज उ ना आवे तो उनका हम मनई बनाई दी। कहाँ गा रहे लुक लुकाए? घूमे थोड़ी केउ गा रहे, कामे के चक्कर में गा रहे, मिस्त्री भाई नाहीं आए, कामे नाहीं लगा। अच्छा बैठा। तोर बाबू मिला रहे हैं। बाबू मिले रहे हैं? हाँ। बैठा बैठा, अब बतावा। कहा रहे तू लोग अलगाई गा, तोरे लोग के पास बोकरी छेड़ी कुछ नाहीं है, गाय भैंस। गाय के पड़िया देता है। हाँ। कहा था पड़िया उठा लिया, खवावा पियावा, सियान कर। अरे तो उठा लिया ना। दूध माठा देई, खावा पीवे खूब। उठा लिया बा। हाँ, उठा लिया, केथा से लियाई? सगघरे से। सगघर से लियाओ जात गोरू भैंस, बताओ। हाँ, तो कैसे लियाई बतावा? तहिन बताओ केथा से लियाई? टाली से। टाली से नाहीं लियावा जाते, बताओ जे टाली वाली से गोरू भैंस छटक के भाग जाई। तू ही बताओ कि कैसे लियाई? अच्छा रहा एकदम, सुबेरे भोरई हम जाबै। हाँ। उठाए लिया भाई। अच्छा। पैदल लेके। जल्दी लियावा। हाँ। जाना हो। हाँ। अगर पड़ीवा आई ना, गोबर हगी ना, हाँ। हम उपरी पाथब। उपरी पाथबे? हाँ, उपड़ौर बनाउब। बनाई का करबे? उपड़ौर बनाए के बाद बेचा, बेच के बिछिया बनवाउब अपने बरे। नाही, हम मोबाइल लेबै। मोबाइल ना लेहा, हम बिछिया बनवाउब। हम मोबाइल लेबै ना। बिछिया बनवाउब हम ना। हम मोबाइल लेबै। बिछिया बनवाउब ना, जितना कह देत है उतना ही रहा। बताई देत है, बिछिया बनवाउब। हम मोबाइल लेबै। ढेर के हमार मूड़ ना सनकाया। हम केथा मूड़ सनकावत है तोहार? फिर गोबर करी, फिर उपरी पाथब, उपड़ौर बनाउब, तब जाए के हम पायल लेब। पायल ना, हम मोबाइल लेबै। हम पायल लेबै। हम मोबाइल लेबै। हम पायल लेब, बताई देत है। हम मोबाइल लेब, बताई देत है। तोहरे मन के होई का सब? काहे? सब तोहरे मन के होई का? सब कुछ हमरे नैहरे का आवत है। तोहरे मर्जी से काहे चली, सब हमरे मर्जी से चली, बताई देत है। बताओ, क्या इनकरे मर्जी से चली? हमार कुल ना लगे गाँव में, हम ज्यादा कचर कचर जबान ना चलाए, बताई देत है, जबान बाहर खींच ले। और सुना, अगर भैंस बियाई, ओकर दूध बेचब, दूध बेच के अपने अम्मा बरे पायल लेब। पायल नहीं, मोबाइल लेबै। मोबाइल कैसे लेबा? पायल लेब अपने अम्मा बरे। मोबाइल लेबै ना। पड़ी ओड़ी के करे, सब हमरे नैहरे से आई है। अगर हम ना लियावे तो जातू तू लियावे? हाँ, जाइत काहे ना। सुना, जितना कहब उतना ही होई, बताई देत है। उतना कैसे होई, तोहरे मन के है का? ले। तोहार इतनी हिम्मत जो हमका मारे हैं? तहिन पहले मार। हमका मारबे? ते हमका मारबे? ते हमका ले, ले, ले। ले, ले, ते हमका मारबे, ते, हाँ? तोर इतनी हिम्मत। काहे झगड़ा करत है? का करी भैया, न कहा ना झगड़ा करी, कहा थे मोबाइल लेब त ले ही ना देत। बताओ भैया, हमरे नैहरे के पड़िया अटै, हम दूध बेच के पायल लेत है, का काहे खराब लागत है? हम मोबाइल लेके कहा देत ना है, उतनी दूर से भैया हम पैदल ले आए हैं, तो एका नहीं, एका खराब नहीं लगा है। हम मोबाइल लेके कहा दे, एका खराब लग गा। हमरे नैहरे पड़िया, हम चाहे जौन करे, तोहसे मतलब का है? बहुत मतलब है, उतनी दूर से हम पैदल ले आए हैं। कौनो कहे रहन का, तो कह लिया। ज्यादा बोलबे भाई, फिर मारब तो हम कहाँ? हम कह लागा। झगड़ा जिन करा भैया, एक बार दूध बेचा तो पायल ले ले, एक बार दूध बेचा तो मोबाइल ले ले। ठीक है। अब झगड़ा ना करा, हम समझा के जात है अब। ठीक है भैया। ठीक है। ठीक है। बताओ, पता नहीं केकर भैंस आटे, पता नहीं केकर जानवर आटे। आ इही में खाबो भइल, लतियाई दिहेस। अब एका बतावा का कहा, इतना खाद लगा, पानी लगा, बिसार लगा, दवाई कई कई मरतबा छोड़ा गवा, एमे पानी तीन चार ठो दिहा गवा, भगवान नहीं बरसे। अब बतावा का करी हम एका? अब देखाई जाए काका, तब इनकर गोड़ हाथ तोड़ डाओ, अगर मिल गए तो बतावा। यहाँ तक सकतू लतियाई दिहे बा, आखिर काका नुकसान ही करे, अन्याय ही करता है ना हमारे साथे। बतावा, अब का करी इनके साथे हम? मिल जाए तब बताई। का हुआ दादा? हाँ। का हुआ? अरे, पता नहीं केकर आटे, का का दे, जानवर लतियाई दिहेस यार, जियाए हैं तो अपने बारे जियाए हैं कि हमका बारे, हमारे खेतवा खाना नहीं। उ सहतुआ के भैंस है, रात भर चरत रही, ओकरे हियाँ हल्लो रात में मचत रही। ओकरे हियाँ झगड़ा होत रही? हाँ, हाँ। कहीं देखे? हाँ, सुनत है। अच्छा, सहतुआ के? हाँ। चला काका, आज हम इनकर मिल जाए तो इनकर खबर लेब हम। चला। काहे मौके पे? मौके पे कहबे? हाँ। गवाही देबे ना? हाँ, चला। चला, ठीक है। देखा था बेटवा, कुल लतियवाई गया है सरवा। वाह, देखा सहतुआ एक लोटा लइ झाड़ा पिरे जावत है। आवा सरऊ, आज तेरे का कहा, बगैर मारे हम छोड़ब ना, का कहा दी। जो खियौबो बंद कइ देही आज के बाद। का रे? अरे बाबा रे, मारे ता, अरे पता नहीं कौन मारता हमका रे, बाप रे। आ सारे। चल बच्चा, ओ एकरा सारे घरे ओरहन ना मारे, वही ओकरे घरे सारे ओरहन नहीं दिए। हाँ, चल काका, चला, चला। चला। चला, इनका सारा का कहा दिया, आज बताई थी। ए, बहुत कस के मारे सारे मोर माई रे। ए सर, बहुत कस के मारे दुइ लाठी। के मारेस? वही कोलैया सर। काहे मारेस? बता। पता ना, ज्यादा झाड़ा मेरा मुँह में दुइ लाठी चमकाएस। आवत तो उनकर इज्जत उतारी थी। आवत है पीछे पीछे लाग। आवै दा। भैंस जिया है तो अपना बर जिया है, हमार खाली खेत खियावत है। का भा? अरे तोर भैंस हमार खेत खाएस कि नहीं खाएस? कहे हमारे पास कहाँ भैंसिया जौन खेतवा खाई? और मारब दुइ लाठिया भाई। ये चपाऊ, के का मारा जा रहा है? ए, रंगन्ना कुल्ला लगा, का ज्यादा बोलो भाई, दुइ लाठी तू चपका। अरे हमका मारे के तोहर हिम्मत कैसे भाई? अरे हिम्मत भाई रे, जाई लग भाई तोहका। अब भाई गिरा के ही कचरा ही लागब बताए। चुप रहबे। रुका रहा भाई साहब, साहेब लगाओ। लगावत है। साहेब के लगे फोन लगाई, बड़की लगावा लिया है। हमार खेती खियावत है, का साहेब लगे फोन लगाई। हाँ, लगाओ। साहेब। हाँ, हम सातु के घरे से बोलत है, जल्दी आवा, नहीं तो हम मार देई है। जल्दी आवा साहेब, नहीं ना पोट देई है। तेरी साली नहीं लग रही है। ओ साला। हाँ, कौन फोन किया बताओ? हमने किया साहब। तुमने फोन किया? हाँ। किस लिए फोन किया? बहुत, हमारे पति को बहुत मारते हैं। कौन मारा? इन्होंने मारा। ये मारा? हाँ। अच्छा, तू बता, तुझको मारा है? हाँ। आगे मारा, पीछे मारा? पीछे मारा। पीछे मारा। खोल कर मारा या उतार कर मारा? उतार के मारा। दिखाओ। अच्छा, बंद कर दे, बंद कर दे, चल। ए, इधर आ बे। हाँ साहेब। तुमने इसके पति को मारा? साहेब, पहले हमार बात सुन ले। हाँ। हमार बात, ये बात के का पहले सुन ले। इनकर भैंस हमरे खेते में का चरत रही, रात से छोड़ देती, चरत है। साले, इसको देख रहे हो, नाल डाल कर साले टाइगर दबा दूंगा ना, अगवाड़ा और पिछवाड़ा दोनों उड़ जाएगा, ना मर्द में रह जाओगे ना औरत में। हाँ, ये ऐसा तुमको मारना चाहिए बे? क्या कसूर इसने किया है? अरे साहेब, कसूर, पहले हमार बात सुन ले। इतना नुकसान बतावा काका, तो हमें दवाई छोड़े, खाद छोड़े, पानी तीन तीन चार चार ठो दिए। अच्छा बतावा काका कि मनई के मजदूरी दिए, जोताई दिए, हर चीज दिए, भगवान ही नहीं बरसन। आखिर बताओ, हमार खेत चराई देता, नुकसान होता, आखिर बताओ। क्यों बे, उसका खेत क्यों चराया तुम? नहीं साहब, हमरे पास भैंस गोरू नहीं है। किस चीज से तुम्हारा खेत चराया इसने? अरे पड़िया से चराया ना अपने। क्यों बे, पड़िया से तू उसका खेत क्यों चराया? नहीं साहब, हमरे पास भैंस गोरू कुछ नहीं है, झूठ बोलता है। बहुत झूठ बोलता है। का बे, जब इसके पास भैंस गोरू नहीं है तो कहाँ से चराया? अरे साहब, हमरे पास गवाह बा, यह बा। ए? हाँ। का बे? हाँ। तुमने देखा? हाँ। इसकी भैंस इसका खेत चरा? हाँ, हाँ। का बे, ये तो बता रहा है बे। ये साला झूठ बोल रहा है, नहीं चरा, हमरे पास भैंस गोरू नहीं है साहब। बोलता है। अबे भोसड़ी के, इतना मारूंगा तुमको ना, झूठ बोलोगे तो साले अंदर कर दूंगा। साहब झूठ ना बोलते, ये साला झूठ बोल रहा है। कब है? नहीं, हम अपने आँखी से देखे हैं। ए, गाँव में कोई आदमी है, इधर आओ बे, इधर आओ भैया, इधर आओ। ये बताओ, इसके पास कोई जानवर है? नहीं, इसके पास जानवर इसके ससुर ने दिया है, वो इसके ससुराल में है। ये 2-3 दिन से लफड़ा कर रहे हैं अभी। इसके पास जानवर नहीं है? नहीं है, ससुराल। इसका ससुर दिया है कोई जानवर? हाँ। क्या दिया तेरा ससुर बे? पड़िया। पड़िया। उसको भी लाए हो कि नहीं? अभी नहीं। अभी वहीं पर है? हाँ। और झगड़ा तुम लोगों की चालू है क्या बे? इधर आ। अभी साले इसका ससुर एक पड़िया इसको दिया है बोल रहा है, लेकिन पड़िया जो है अभी ससुराल में है, लाया भी नहीं है, और झगड़ा इन लोगों का चालू है। और तुझको कौन बताया कि इसकी पड़िया तुम्हारा खेत चरा? इसने बताया? अरे साहब, तोहरे समनवा तो कहा था, ये इधर आ बे, इधर आ, ऐसे खड़ा हो, ऐसे खड़ा हो। साले अंदर कर दूंगा ना, बाहर निकालना भूल जाऊंगा। अबे इतना छोटा है अभी तू, और झगड़ा लगाने चला गया। साला देखा इसकी भैंस को, देखा तुमने? देखा है? हाँ। नहीं, मारूंगा एक हाथ, उलट जाओगे। कहाँ है इसकी भैंस, दिखाओ। देखो, क्या हुआ, तुमने इसकी पड़िया देखा है? नहीं। तो कैसे जाकर इससे बता दिया? रात की हल्ला मच रही थी ना, उसी लिए देखा। सुना। हल्ला मच रही तो हल्ला सुन लिया तो साले पड़िया देखा तो अपने आँख से? नहीं। तो कैसे इसको बता दिया कि इसकी पड़िया इसका खेत खाया? हम सोचे रात की हल्ला मचत रही, हम सोचे पड़िया खातिर हल्ला मचत है। सरऊ, पहले कान टोवा जात, कान, ओकरे बाद कौआ खदेरा जात है। कान नहीं टोए सरऊ, जाए के बताई कि एकर पड़िया एकर खेत चर डाए बा। ए बे, हाँ, डंडा रख इधर, डंडा, डंडा इधर रख, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। कान पकड़ पहले, कान पकड़, उठ बैठ। अब आज के बाद इतना ध्यान रखना, बस, बस कर, बस कर, इतना ध्यान रखना, पहले अपना कान टोया कर, फिर कौआ पहेटा कर। पहले देख लिया कर कि किसका जानवर नुकसान कर रहा है, किसका नहीं कर रहा है। अब यो जानवर लाए ही नहीं, साले तुम उसको मार दिया तीन चार लाठी। चल गलती मान इससे, मान गलती। भैया, हमसे गलती होइ गई, आज के बाद दोबारा गलती ना होई। ठीक है ना? खुश है? हाँ। तो तुम लोग खुश है? अच्छा, कोई बात होगी तो हमको बताना, ठीक है? ठीक है। और पहले साइकिल मेरी खड़ी कर, इधर लाओ, साइड में लाओ, हैंडल उधर करो। चल बे, साइकिल पकड़, दोनों लोग पकड़ो साइकिल। साइकिल से पकड़ो बे, जब साइकिल पर मैं बैठ जाऊंगा तब तुम लोग धक्का मारना, ठीक है? ठीक है साहब। साइकिल पकड़ो बे। साहब, सुना। हाँ? सुना। अब क्या सुनूं? अगर आप चले जाएंगे तो फिर मारेंगे तो हमें? अरे, अब कैसे मारेंगे साले, इनकी इतनी पिलैया कर दिया हुआ, अब के नहीं मारेंगे? ठीक है। अब मारेंगे तो उसको बताना, फोन करना, ठीक है? ठीक। क्या बे, फिर मारेगा? नहीं साहब, अब ना मारब। हाँ, रुके रहो, जोर से ठेलो, ठेलो जोर से, भाग जाओ साले, जाओ, भाग जाओ। नमस्कार साथियों, आप लोगों से बार बार हम लोग विनती करते हैं कि हमारे लोग के इस चैनल को सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हम बच्चे कॉमेडी आप लोगों के मनोरंजन के लिए बना रहे हैं, बस आप लोगों का प्यार और दुलार चाहिए। साथियों, मैं आप लोगों से यही आशा करता हूँ कि आप लोगों का प्यार दुलार अवश्य मिलेगा। धन्यवाद।